आ गया है आपके नगर शहर में खीरा, ले जाओ खाओ पेट के बनाओ हीरा। खेत का ताजा ताजा हरा हरा खीरा है, आओ आओ खाओ, एक बार खाओ 10 बार हमको याद करो। काकी आओ, दादी आओ, नानी आओ, दीदी आओ, बहिनी आओ, बाबू आओ, भैया आओ, सब लोग आओ, ले जाओ चाची माई खीरा। चले जाएंगे तो आप सभी पछता कर रह जाओगे, फिर हमको ढूंढने पर नहीं पाओगे। खीरा खाओ, मस्त रहो, कब्ज और गैस को बाहर करो, पेट के समस्या से दूर रहो। ले जाओ, ले जाओ, खीरा खाओ, खाना पचाओ। का बताई भैया लोगन, लागत है आज दादा दादा बोहनी नाई होई। एतना चिल्लात बाटी दर दुपहरिया में, लेकिन तबहिन बोहनी नाई भयल। बोहनी बट्टा का करी? कवन है नरैनी कटौना के भगवती माई दिन दहाड़वे लूट के उठा लई जाए, काने के चैली उड़ाए ना आवत बाय, दुपहरिया सुतहु नाई देत बाय। चली दीही कवन अफीम के बत्ती बेचत बाय, एतना चिल्लाई चिल्लाई के। हमरे दुआरिया के समनवा ओके रहि गल बाय बेचै के, पूरा गांव मोहल्ला छोड़ के आए के हमरे दुआरे पे चिल्लात बाय। जैसे लागत बा ठेला लइके आयल बा बेचे ककड़ी खीरा, फ्रीये में दई के जाई। एतना आवाज लगाई के हमें नींद से जगाई देहले। अब खबर निक्के मनई बनावत बाटी आज एन्हे। करे ठेलहवा, त पूरा गांव गाड़ा मोहल्ला छोड़ के हमरे ह दुआरवा तोके मिलल बा चिल्लाए खातिर। कुल फायदा तोरे खीरवा में रखल बा, त दवाई का करे बनली बाय? अब ठेला वाला उलाटी दिया बा, दुहे दुई चार मुंगरी लगाई भगले राह नाई पईबा। आयल बाटा चिल्ला चिल्ला बेचे, फ्री में देत है का कि फ्री में लुटावत बाटी? फ्री में लुटाई बा त नरैनी कटौनो त नाई लइके आईबा हमरे दुआरी पे। उधरे सुधरे पता ही नाई चलती। कुली त कुली, अब लेत का दू छिनाई कहबा कि फ्री में दई दियई, लखा लखा की नानी माई लोगन। ए माता, अच्छा आ गई, बोहनी करा दो हमारा। सुबह से भी बोहनी नहीं हुआ है, इतना घूम डाली, इतना आवाज लगा डाले, लेकिन तो आज हमारा बोहनी नहीं हुआ है। सन्न मार के चली जाए, नहीं तो अब चप्पल से बोहनी कई देबे। ले लो, ले लो, बालम खीरा है, बालम खीरा। बालम खीरा? ई बालम खीरा है तो सैया खीरा कवन बाय? तबे त कहत हई माता जी, लई ला खीरवा, बालम खीरा है। अबहिन देखे नाई होबू त खाए कहाँ से होबू बालम खीरा? ई कवन हमार बड़की जिज्जी खीरा बिकत बा, बालम खीरा? हम तो एतने गहरी नींद में सुतल रहनी, एकर नउवे सुनत भागली आईनी कि चली के तनी देख लेई बालम खीरा कैसन होला। हाँ, हाँ, बहिन जी, आवा, आवा, लइला है खीरवा, देखबो न करा, खाबो करा। फ्री में बाटा त का हमार बड़की जिज्जी, त दुई चार दस दई देता काहे ने? ले आवा, द्या पहिले चीखी दी, कैसन लागत बाय, तीतऊ लेल है कि मिठाऊ लेल बाटा, तब न खरीदब। हाँ, हमार बड़की जिज्जी, नहीं देखत त बाटू, बढ़िया बढ़िया कह के धोखाधड़ी कइ लइ जाए ने, हमन के दिन दहाड़े ठगी के उठा लइ जाए ने। ए बड़की जिज्जी, हाय ककड़िया न खरीदियो, ई पेटवा में कब्ज गैस बनावाला। आ खीरवा खइले में हमार बड़की जिज्जी पेटवा में तराई मरले रहाइल हो, एकदम पेटवा जूड़ लागल, जूड़, पेटवा में ठंडा लागला। यह गरमिया में नीक नीक तबे लागला। खीरवा खाए हमार बड़की जिज्जी खाना का दू दिन ना मिली, चली जाई। खरीद खरीद खात जाया भतार काटी, नहीं ते हम कहाँ से खरीदी देबे? हमार भतार मनी ऑर्डर भेजत बा। हाँ, नहीं ते हमरे पियक्कड़ में मरद के नाई जानतू, पी खाए के इधर उधर लोटल रहल, या कुछ चवन्नी हम भेटाए नाई देते। कान कहाँ से ना जानी हम खरीदी लेबे। तहार लोग रुपया पैसा धई के बहुत कंजूसिन बनल रहाइलू। ए बड़की जिज्जी, केकरे लगे रुपया पैसा बहती बाय? ए बड़की जिज्जी, ललका बहिनी, तोहर लोगन झगड़ा लड़ाई मत करा, नीक नाई लागा, शोभा नाई देते। केहू के सामने झगड़ा लड़ाई कुकुरिया बिलरियन की नाई चालू कई देलू। पूछा हमार बड़की जिज्जी, गेहूं बराबर खीरवा दी है कि नाई दी है? हाँ, जैसे तरबूजवा गेहूं बराबर खरीद लिहल गल रहल है, और वैसे गेहूं दई के खीरवो खरीद लिहल जाई। ए भैया, तू एतनी जिद करत बाटा त हमने सोचत बाटी तोहार बोहनिया कराई देई, लेकिन पैसा नाई बाटा हमनन के लगा। पैसा ना है त कहाँ से खीरा हम देब? त केथू के बोहनी तोहर लोगन करैबू? रहे द, लेवे के चली अब दूसर गली मोहल्ला देखी, दूसर गांव देखी, का पता अब केहू भेंटाई जाए, केहू लई लिए, बोहनी होइए जाए हमार। लेकिन ती एक बात ही हम कहि देत बाटी तोहार लोगन से, हमार ठेला चली जाई, फिर पछताए पछताए रहि जाबू कि बालम खीरा नाई खाए पवली। ए टपिया हवा बड़का खीरा वाला भयल बाटे, पहिले बड़की जिज्जी के पूरा बतिया सुन लिहे होते, तब नौटंकी करते। आजकल ललका बहिनी खीरा बेचे वालेन का भाव आसमाने में उड़त बाय। ए भैया, इहा पूछत रहनी गेहूं बराबर खीरवा देबा कि नाई देबा? काहे नाई देबै? एकदम देबै। जा तोहर लोगन फटाफट गेहूं लइके आवा, तब का हिरासत ला जात बाटा? हम गेहूं बराबर खीरा देइला। आज हमार भैया लोगन हमार लहि गईली। ले भैया, गेहुआ लइके आइ गईनी, अब झटा झट गेहूं बराबर तौल के खीरा दे दिया, और में एक आध ठी ककड़ियो डार दिया, हमें नीक लागला। हाँ भैया, तनी जल्दी करा, बूढ़ा से बहुते देरी लागत बा। बूढ़ा आइ जइहे ना तो जान ला भन्नी भद्रा उतार दीहे। हाँ हाँ, जल्दी करत बाटी, रुकी जा, तोहर लोगन एक एक जने आवा लइके। हे बड़की जिज्जी, लइके जा तू, काहे ना का ठाढ़ बाटू, मने बूढ़ा से पकड़वाई देवैया हो का? का करत हईनी भतार काटी, बहरवा की आयल बा, केतना कुल खुसुर फुसुर बतियावती हईनी, सुत्ते नाई देती बाटीनी। ललकी, ए दखिनाही, मोटकनवा, का करत है रे बहरवा? अब का कही जा हमार बड़की जिज्जी, बूढ़ा त निदिया खुल गल, कहीं बूढ़ा बहरवा नहीं आई जा हमार बड़की जिज्जी, नहीं तो जान लिया हमार बड़की जिज्जी रहब दुश्वार कर दी है घर में। चुप रहा तू दखिनहा जिज्जी, तू केतनी डरपोकनी बाटू, अपनो डराइलू, दूसरहो के डरवावैलू। आवा, आवा, आवा सब जनी, आवा जल्दी जल्दी ले ले, लवक सब जनी गेहूं कुराई दिया। इहे कुल तैयार बाटे, गाँव गाँव घूमि के धिया पतोहियन के इहे कुल सिखावे पढ़ावे, इहे घर बिगाड़े आल बाटे। हमरे घर का कुल गल्ला उठा ले जाते हैं, तू हमारू कमाई ली ली ले जा। अब चार ठी खीरा पकड़ाई दिया ता, अब अन्ने वही में खुश रही है, पेटवे त कुल जियत बाटीनी। सामने से हट जा बुढ़िया, हमरे गहकिन के खराब मत करा, समझलू? आइल बाटू हमरे गहकिन के बिगाड़े, हमरे गहकी लेत बाटू त लेवा ही दिया। कोहो भतार काटी लोगन, हलवाइन का बिटिया, भिखमंगऊ का बिटिया लोगन, तोहर लोगन एकर गहकी भइली बाटू, आ? हमें कैसे बोलत बाय? अब जाला तोहर लोगन का कुटाई बल भर करब, आई मामक जौन कुटाई करब त करबे करब। ई कवन बुढ़िया बाय, एतना बोलती बाय, एकर गटइयो नाई बैठती बाय। ए टोपी वाला भैया, सास, सास या हईन हमने तीनों जन का है। मती बोला नहीं कि अब तो हम मजिगरे मनई बनई है। का? अरे बाप रे बाप, ई तो बुढ़िया बड़ी डेंजरस ही है। तोहर लोगन कैसे एकरे साथे रहत बाटा, कैसे बितावत बाटा? लियाई जाबे, लियाई जाबे, एन्हे तीनों के बड़ी नीक लागत है नी, ते काम करे लियाई जो। अगर ते एक दिन एन्हन के राख लिए अपने घरे, तो जान ले हम तोर बड़ा एहसान मानब। चंपा चमेली केतना बड़ा करेज है कि अपने घरे ई तीनों जन राखत बाटिन, दूसरे घरे रह जातिन कहिया खदेरे होतिन। जेतना हमरे घर ओरहन बाय न वाला, आ जेतना नुकसान जिया ने हर लोगन करती बाटिन। अब बतावा, बोरा भर के गेहूं निकाली लैनी कुल खीरा खाए खातिन, कै दिन हमार गेहूं चली? गइलू नाई भतार काटी लोगन, आ? जा झट से पहिले घर में गेहूं धर दे आवा, तब तोहर लोगन के बतावत बाटी। और हाँ, आज के बाद अगर हमरे दुआरे पे देखाई पड़ गइले ना, त काट के फेंक देबे। ए हमारी अम्मा, एक दिन अब गेहुआ निकारी लायल बाटी, त खीरवा लाए न लेवे दे तू। फिर नाई हमारी अम्मा कहियो गेहूं बराबर कुछु खरीदबे। नाही भतार काटी लोगन, जा गेहूं बराबर सोना खरीद लावा। सड़ल पाकल चीज के दे दे गेहूं बराबर, त गेहूं का कौनो कीमतिये नाही समझबू। जा एक काम करा भतार काटी लोगन, गेहूं बराबर सोना खरीद लावा। चला हो बड़की जीजी सोनारे के दुकाने, अब चला गेहूं दे दे, हमने अपने खातिर गहना गुरिया गढ़ाई लेवल जाई। बकलोला हउ का दखिनहा जीजी, तुहे गेहूं बराबर सोना मिलत बा, के दियत बा गेहूं बराबर सोना? ए बुढ़ंचो, अब गेहूं घर में से निकाल के लइके आल बाटी, त खीरा खरीदी खाई के जाब। जब कहनी बूढ़ा कोयररवा कह दिया, तब तो नाई कइलू कोयररवा, आज हमन के खाऊ पिया नाई देबू। तोहर लोगन के जंगरा भगवती माई उठा ले गई रहनी है, तोहर लोगन नाई कोयरार करे भर के बाटू, अभी बुढ़िया जहाँ कोयरार करी वही कोयरार होई। हट जा तू हमारी अम्मा, का नौटंकी कर रही हऊ? नौटंकी पे नौटंकी चापे बाटू। खीरा नाई बालम खीरा बाय, तुहू के बालम जीभ हटाई जइहे। हमरे लगा ना मोटकनवा, देखो हंसी मजाक मत करो, हम हाँ हंसी मजाक नाई नीक लागत बा। हमरे घर में से गेहूं जात बा त हमार करेजा निकरत बा। मोतिया से हमार गेहूं है केतना चमकत बा, तोहर लोगन भतार काटी हमरे गेहूं का मुंह नाई निहारत बाटू। यही के नाते हम डेहरी में धई के ताई मुनि दिहे बाटी, लेकिन तबो नाई भतार काटी अपने हरकत से बाजी आवती, हम निकारी लेती है उ। चलत बाटी घरा में, घमवा त बर्दाश्त नाई होत बा, छाहवा आवत बतावत हई। आई लानी, मार लेक्चर पे लेक्चर झारत बाटिन, अपने जीभी लाए नाई, पेट लाए नाई बूढ़ा के घरे, तब बूढ़ा के नीक बाय। हमार दखिनहा जीजी एक आध दिन बुढ़ंचिया के खाना ना बनाई के दिया, तब ओके मजा आई, तब ओके मालूम परी। आ नाही ललकी दखिनहा, ऐसन काम नाई करे। बूढ़ा करैनी। तोहार लोगन कैसे यह बुढ़िया के साथे बितावेला भाई? एतनी बुढ़िया कंटाइन यस के बाटे। त खीरा देत बाटे, खीरा देहले से मतलब रख। हमरे घर में